बात ही सुनता है, कबो गोहुआ खेतवा में गया देखे? का भा? अरे गोहुआ जामि आया है। ओका हमका मालूम बा, ओका का बतावत, यह गोहुआ जामि आया बा छौरा। अब की डाई ओई डाल्या नहीं कुछ। तो डाई नहीं मिले तो डाई कहाँ डाल दी? अरे तो अब तो मिलत या है, अब सींचे लायक भा है, ओमे डाई यूरिया डाल के तो ओकर बाद सींचे। का कौनो तू कृषि विभाग का अधिकारी हुआ आया है का? हमका नहीं मालूम बा, डाई नहीं मिली बा तो मैं खाद यूरिया डालब हम सींचत की, परेशान जिन हुआ। तोहार यह एक कमी है, अच्छी चीजें तोका समझावे ना तो करबे अपने मने के, सुनते ना दूसरे के। शांत रहा, ज्यादा बहुत समझावा उमझावा जिन करा, हम समझित नहीं ज्यादा। हम करित कमाई कि तू जात हुआँ करे कमाए। तो देख लियो कि नहीं तो बस टिबिल, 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 टिबिल जब देखा तब। शांत रहा, सब होए। पिछली दइया की नहीं लीप देबे, हो जाए 4 कुंटल। हो जाए 4 कुंटल, तोहरे नैहरे वाले दई गए रहन ना, तो चला घरे के काम। आज नहीं, प्रकृति नहीं साथ दी तो का करबो हम? सब जौन देख होए भगवान के ना, सब देइहैं। सब ईश्वर नहीं करें करावें, बन जाए सोई, उमा मरम जाने नहीं कोई। अपनो कुछ करतब बनत है। खुश रहा दुलहिन, खुश रहा। का भा दुलहिन? ऐसे चली आए चाची, कई ढेर दिन भर चली जाई। संपत के दुलहिन है क्या? हाँ, नहीं का औरत है। का भा दुलहिन? कुछ नहीं चाचा, वो बिटिया हमार आए रही। हाँ। कहे कि माई बहुत निमोना उमोना खाए के मन कहत है। घर वाले ओकरे बड़ा दलिद्र हैं। न आलू होए ओकरे हियाँ, न गंजी होए, न मटर होए, कुछ होत है ये नहीं। हाँ, वही नारे खोरे में लग जाए, दिए दियो तुम। हाँ, तो। हाँ, चाचा। तो हम कहे जाई, चली जाई चाचा किए। हाँ। खेतवा मन के जौन होए, तिहावा चौथाई नोच लेबे। मटरिया? हाँ, ले आके बिटिया खियाए दी निमोना उमोना एक आध दिन। मटरिया तो है दुलहिन, बाकी भी पपटानी है, खाए लायक नहीं हुआ, डिढ़ा नहीं। अरे, देखे है। मटरिया दुलहिन आहे तो, लेकिन सब पूरा पपटा ही आहे में। एक तो वही माई चिरई सिरई पूरा खा लेती है। अब मटर उटर अबहीं आहे ना है। हम कहे थोरो थार मिल जात चाची तो का बिटी वग निमोनवा भरे खोई जात हुई के। हम खुदे बाजार से मंगाई खात ही अभी। तो ले जा, आहे घर में, आहे मटरिया काल ले आत रहे बजरिया से। दे दे, छोड़ के ले जाए, ओके बिटिया के बात यहाँ बिहान चली जाए बेचारी। बिटिया बहन सबके बराबर होत है। तो बहुत बड़ा देवता दानी भा, खरीद के लेके आ बाटा, दान करे बैठा है। बेमतलब के बोलत हो, यही पे रंज लागत है। दे दे, मतलब आए बा इतनी दूर से बेचारी, कुछ सोचिन के तो आए बा तोहरे दुआर। तो दे दे, लुटा दे फिर। शांत बैठी रहा, बोलू जो नहीं तो पड़ाक से मार दे। चाचा रहा है, बिगड़त यहाँ तो चाचा। बैठ, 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 हम ले आवत ही। चाची घरे के मालकिन यहाँ। ले आवत ही हम सब सामान चाची यहाँ। बैठी रहा, हम ले आवत ही। तो हाथ उठा होए ना। आहे काम भरे खोई जाए बेचारी। दे दे गरीब। ले इतना बा। का बा, कुछ बर्तन उर्तन ले आया है? नहीं चाचा, ही ऐसे हैं, अचार हम दे दे आई। हाँ, तो सब मटरिया दे देबे तू? ए, कितनी मटरिया है? 1 किलो, 1.5 किलो बा, दे दे, हम ले दे, बही जात ही। हाँ, तो दे दे, तसला सहित दे दे, फिर उड़ाए दे जौन कुछ है। शुद्ध, शुद्ध दलिद्र के बिटिया हो, तो उसी ने कौनो चीज है। नाही, तोहरी के ना देवता दानी बना रहा है, खरीद के खाए, ओकरे बाद लुढ़त। शांत रहा, मनई तिनई देखे के बाद शांत रहा करा। कम से कम इतना तो एहसान करे करा बड़े कि केहू को देखा करा, तनिक रच के जात जिन जनवावा करा कि केहू कहाँ से आया। ले जा दुलहिन, लहसुन वहसुन है? नहीं चाचा, है तो नहीं। हाँ। वो तो दे देते। बैठ, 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 बैठ लेता होते। ले ला स्टाम्प पेपर, अब पूरा घर दुआरा सब लिख दिया। तू वहाँ ना एकदम जीव जारी डालता है एकदम। शांत रहू, अब एको शब्द बोलू जिन। ठीक है, 1 किलो मटर दे दीन तो तोहार जीव जर जाता है। न हो तो रहा है तो चाचा। शांत है ना, हम छोड़ छाड़ चली जाब नैहरे। तू आई न हो तू तबो ज्यादा ठीक रहा। हाँ। हाँ। तू आपन लुटावा यहीं बैठ के। लुटावे के नहीं, तू ना आए हो तू तबो ठीक रहा। ए, कमात हम अही, हम दइन देते, तोहार काहे के इतना फाटतिया है? आई राजा हरिश्चंद्र भा हा तू। राजा मार देब तसला भाई, एक तसला। क्यों मनई तिनई के देखा कर, आवाज नीचे रखू। हम चली जाए। हम कमाई के ले आवत ही। बिगड़ा जिन चाचा, हम चली जाते हैं। हम करते ही। तो बैठी रहो, लहसुन लेके जा। अब हिसाब से बात किहू। एनहू मूड़ी उठाई चल दी। चाचा के दिल दरिया, गांड समुंदर आहे। देवता दानी भा। लइ ला चाची, लौटा देत है, बिगड़ा जिन। का लइ लेई? मारू रार मचवाए दुहू, मैं लइ लेई। तोहका तोहरे चाचा दइ देहे हैं, तोहार एक हफ्ता के जुगाड़ होई के। हमार चाहे हो चाहे जिन होए। मतलब, का कौनो मंत्र पढ़े हा का कि बिना बोले रहा इसने हो? ठंडे ले। लो चाचा। होइ जाए ना? हाँ, जूठा चाचा। हाँ। यह रहा ना, लाए तो बोरियो बजाई दे होते पूरा। बैठ जा, या तो तुरंत निगाह के सामने सट जा, और एक शब्द अब ना बोलू। चाचा। लइ जाता। चाचा। लइ जा, लइ जा, बिटिया बहिनिया लइ जा। पैसा वैसा है? पैसा वैसा न चाही चाचा। हाँ। भगवान बस ऐसे तोका बनाए रहें, लड़कन तोहार बढ़ें, लड़कन तोहार सब पढ़ें लिखें। आज बिटियो को हमरे जिउ जुड़ाइ गए। जा लइ जा, जा, जा। हाँ चाचा। ले सुनवा बिटियो को दे दी, ले जाए, वो पे देखा ना। हाँ, दे दे चाचा। जा, और कम परे तो आए फिर ले ले। मैं हमका बताए, हम दे जाब। ठीक है चाचा। जा। चलते हैं। ले ले, तू अपन दान करा, हम जाते नइहरे।